वो के लौकत ना हो। है बाटन का, चली पूछी तो। भैया, दे 10 5 भैया, जानकार भिखारी है। के है यार तू? जानकार भिखारी। जानकार भिखारी? यह तब का करते हो? अरे तोहरे के यहाँ 10 5 देवे भैया, कुछ दान वान कह दे यार। हमरे मर्दवा खुद ही गांड छोड़ बर्तन हइये ना, तोहके कहाँ से? जाता वहीं मंदिर बाटे, वहीं जाए के लेता न, यहाँ जाए के ईटा गाढ़ा करत है। कहाँ मंदिर है? उहे समन वहीं मंदिर है, जा वहीं मिली। अरे हम बहुत जानकारी, भविष्य तोहरो पार कर दे, कुछ होई दिक्कत होई। अरे चला ठीक बा, चला तू मंदिर बा, हमहू आवत ही वहीं। अब एक संझमा का आई 5 बजे के बाद। दक्षिणा कुछ चाहिए लेकिन। हाँ, मिल जाई, मिल जाई, लेकिन वहाँ जा। हाँ। जा, वहीं मंदिर में मिली। वहीं बा ने? हाँ, हाँ। आया जरूर। ठीक, जा। तोहर हम देख ले कुंडली। जय माता कल्याणी। मंदिर हो या जंगल हो, वो सारा गलत तो ना बता डाले। चलिए देखी, है मंदिरवा बा का हो? माता, जय ससकराई माता। बहुत दिक्कत नहीं माता, देखा दुख हमार, पार करा नैया माता, भेजा हमार कस्टमर सुन माता, बहुत दूर से आवत ही माता, आशा लेके आली माता, स्थान ही ले माता, जब तक ना हमार कुछ होई अला भला हम जाब ना यहाँ से। यहीं हम बैठब। आज जान दे देबे हम। आपके ऊपर कुल हो माता, भेजा कस्टमर उस्टमर। अरे यार, तनी फोन लगाई अपने भावा की, जो सरकारी भिखरिया है लाल है, वही किए भेजी, बड़ा भीड़ लगत है बंदिलवा। यही लगाई तो फिर लगा। हाँ, हेलो। हाँ बाबू, कहाँ है? तनकी है कमवा पे चलिया था। हाँ, यही काम करत है मिडिलवा पे। हाँ, कुछ काम बा। हाँ, आओ, आओ, तो बताओ। नहीं, आयल ना, इतना लेट, अब लेट होत बा। नमस्ते भैया। अरे नमस्ते, नमस्ते। बुलाया है का? हाँ, ठीक है। तू यार तनकी चल जाता है कि काम रहा है। तो जात बा बाजारे, बाजारे सुननी है। बाजारे ना, पेपर दई के आवत ही हम इनके। अच्छा, पेपर का करे फोनवा कइले रहले? अरे, ई फोनवा कइले हनी, तनी के जानकार भिखारी आयल। जानकार भिखारी? हाँ। तो का करी हम? अपने औरतिया के लेके चल जाता। हाँ। तनी वहीं देखवा खवा लेता। आ तनी 10-20 न दे दिया ओके। पैसा वैसा हाँ? नहीं भैया, पैसा रहा हुआ पेपर देवे वाली। हला, ये 300 रुपया दिहाड़ी पौले है, ये ले जा और देखवा लिया ढंग से। ठीक है भैया। ठीक है ना, हम बचा सजवा पहुँच गए। ठीक है, ठीक है। ठीक है ना? ठीक है। कह दिया। ठीक है भैया, जाती। अच्छा भैया, नमस्ते। ठीक, नमस्ते। जा, आराम से जा। कोबरा की मम्मी, ए कोबरा की मम्मी। का हो कोबरा की मम्मी? अरे तू यहाँ का करत हऊ? फूल तोड़। अरे फूल उल बाद में तोड़ू, चला मंदिलवा पे एक ठे जानकार बाबा आल हैं, तनी देखाओ खाली हमरे दूनो जनी के भला वाला हो जाए। चला। आराम आराम से चला, इतनो आफत में न जाना, गिर जाओ। जल्दी चला। माता 2 घंटा हो गया भेजा के होते, कोनो लौकतो ना है। उहे दुइ मिला आवथन का? आवे मुल्ला कैसो अटकाई। कहो कल्लू। हाँ। और बतावा, हाल चाल ठीक ठाक बा? ठीक है बा, आपन बतावा। अपनो ठीक है बा। सुनत है तार शादी उदी ना होत बा। ना, का बताई? चला ए मंदिरिया में दर्शन वर्शन कैला, मन्नत उन्नत मान ले, के जाने भगवान अबकी साथ दे दें। चला। चला। हाँ। गोड़ ओड़ धइ ले जा, मन्नत उन्नत मांग ले, हम नीचे बैठा नहीं। ओ, का बैठ गइला? दक्षिणा दे भैया के सामने। जा तोहार भविष्य देखब, हम जानकार भिखारी है। नाही हो, मत दे। देवा जाए यार। अरे, रहा दे, पहले देवा जाए ना। अरे, हम काती रहा दे ने। कमात का करे, देवा जाए पहले। तू दे तन काहे दे तन? नाही भैया, पता नहीं तू सही है कि ना सही है। यार, हम अपन रुकल। अच्छा, दे, दे, देख। रुका, पहले तू झाड़ पहले ला देखा। देखा हम ना। बड़ा मंत्र मार। चार लड़की देख ल्या। हाँ। कुल होइ गइल कट। अब तुम्हें भइल विश्वास? हाँ। दे दो। तो वो पैसा बड़ा जुगाड़ जगह रहा। अरे राजू बाबा आई जानकार भिखारी। आजा बैठा मैं। अब तुहैं भइल विश्वास? यहीं बैठे देबे, हम कुआं जाई बैठी, तुहैं 200 नोट देले। अरे तोहार कमवा ना बतैली है। फेरा और हम फेरा। अरे चला, चला बैठा, अब जब बाबा अइहैं तो पैसा वैसा जब रही दे। बैठा, बैठा, शादी उदी ना हो तो ऐसे साहब। तुम्हें भइल विश्वास? हमें विश्वास भइल, अब इनकर सदिया होइया तब ने। सदिया हम कराए देब। जानकार भिखारी है भैया, हल्लुक भिखारी ना है। कुल लड़किए भाग गया थईन। अरे बस ये लास्ट भागे वाली रहा, अब ना भागी। ना देखत है। चला सदिया दे होइया, तुहूँ बोलाए, चिंता मत करा बाबा। अरे हम ही मेन कार्यकर्ता है। ओ, रुका, और के आवत का? देख ला, देख ला। ओ बाबा, तो बहुत गजब लड़की आवत है। अरे गजब मत देखा, अपने कैरियर पे ध्यान देना, लांव चाट जाता। ये दिन डाल देखा था, सदिये ना होत बा। बस लास्ट अब की साल उनकर हो चला। चला देखा कि हाँ। अगर नहीं हो पाने, नहीं सेट कराए। देखा ये बाबा बैठल हैं। ओ, ए, बाबा हम ऐसे ऐसे करते हैं। अरे बाबा ऐसे ऐसे ना करत हैं, वो बुलावत हैं अपने चरण में आवा। अच्छा। बैठा, जा, जा, जा। बैठा। अब यहाँ पे देख। बाबा, हमरे सैया जी के यूपीपीए कैंसिल हो गइल, पेपर देला। फिर आवे वाली हो, घबरा मत। अब हम देखत ही ना, हाँ। उनका ज्वाइनिंग हो जाई। खाली इनके सेहत पे ध्यान दे बस। हाँ, वो खावे ना करे ने। खियाओ न तब ने। लावा। तू मुख लावा, झाड़ दी तनकी, हैं? आओ। हाँ, देखत। जिम जायलू का? हाँ, जाइला, घरन जिम बनाई। अच्छा। यूपीपीए जब गए रहन ने, फाल्टिंग हुई, लिख ना पाए रहन। तबे का जाने हमार रद्द हो जाई। स्कूल में खूब गुल खिलाए हो, रात में पानी पिए हो तुम। ना जानते का? ए बाबा, हे बताए मत, तुमसे जाने पाए। ना जानते ने? हाँ। जाने पाऊँ ने, शक न हो, हम तो का बतिये। हाँ। एक बात हमरो हो, एक कुआं और पानी पी ले तू। नहीं। नहीं, बात माना। नहीं, जानी। अरे, ये जैसे साथ के ना जानने, एक ठे और, एक ठे बस, एक ठे और खाली पी लिया। और कुल खोल ले बाबा झाड़ के से। मान जा बतिया ने। हाँ। हाँ, उ जान नहीं पावे। या हम काल उल करत आई जाया। ठीक हो ने? जा, तू अब तोहार काम होई यार। जो जोन काली है ने, ध्यान में हो ने? हाँ। बात नहीं कटे। नहीं। जा। इन्हें झाड़ डाली बा, हैं? अब तू हो जाबे यूपीपी में। ठीक हो भिखारी बाबा। कौनो बात ना हो। ठीक हो ने? बाबा। हाँ। आशीर्वाद दे दे। आशीर्वाद दे दी? हाँ। ओम सब्सक्राइब माता स्वाहा। यार बाबा, ई कौन आशीर्वाद अरे है? बाबा एकदम लगत हो घाटू आदमी है। ओ, तो सात कुआं पानी उनी पियाव बात करत रहने। अरे तू ना जानते है राजू, उ बाबा हैं, उ कोनो मंत्र उंत्र रहल होई सात कुआं वाला। ओहो, लेकिन ई कौन मंत्र हो? अभी रुका, अच्छा बाबा से पूछत थी। बाबा, बाबा, अरे ई कौन आशीर्वाद देत रहले? आशीर्वाद दे रहली अत्ता मत। जाओ तुम्हें बैठा, आवा तोहार देखी, जा, जा उठा। जा, आओ देख ले। आवा हो, यहीं बैठा। जा। जा जल्दी रानी हमार। तू घघरा पहन के आई है। भाई ले, अब हमार हाथ देखा, बतावा हमरो नसीब में का हो। नसीब में तोहरे देखी का हो। देखा। शादी तोहार 4 अप्रैल के भइल हाल, 5 अप्रैल के तोहार खा लिया, खा ले 8 बजे, खा ले 11 बजे। पास हो जाबे तू, बस, अब का मत पास हो जाबे। समझ में आया? कुल बात ये सही हो कि ना हमार? ए भैया, यहाँ आवा। भैया का बुलावत है? भैया, ये तो बाबा कहा थे कि 4 अप्रैल के शादी भइल लाल हमार। यो सदियों डेट इन्हें ना पता होता हो। आय? और हम यूपीपी के पेपर देवे कहाँ गए लाली, रास्ता में राली चला गए लाली मैच खेले, पेपरो ना डाले राली, बाबा कहथिन पास हो जाबे। ये बनावत हन बाबा, हमरे भाइयों से ले लेना 200 रुपया, कहना शादी कराए दे एक हफ्ता में, वहीं तक शादी ना भे, फिर आए लही। होटल पहिरे हैं, पतन बाबा हैं, पतन का हैं, समझ में ना आवत है। हमें खुदे ना लगत हो कि ई बाबा हैं, लगत हो ई भिखरिये हैं। चला इनसे तनकी देखल जा, तनकी जान पहचान जा, ई बाबा हैं कि कुछ और है। वही सारे कुछ जानी ने का लगत हो मामला आगे ले करिए, घुस के ये सब, ये चपाए दिए। टंकी आवत ही हो, अरे, एक नंबर लगल। नहीं बाबा, बैठा, बैठा। अरे बतिया मार, टंकी फुल हो यार। अरे 2 मिनट रुका, बैठा, बैठा। बैठा। कहाँ बगलिए ही है भाई, भैया, ठीक है ना? कौन दिक्कत है? अरे बाबा, बैठा, तू इतना अच्छा हमार नसीब बता डाला, पूरा बैठा, बैठा। 100% सही बताए बाट्या। बैठा। 100% हो ना सही? एकदम सही बा। रुका, तनी अपने मेहररुआ बुला ले। हाँ, तो तब तक इनसे पूछा, बगलिए बाटी मर्दे। अरे बैठा, तू काहे अफनात है? सेवा हुआ तोहार होई, दान दक्षिणा दे कि ना है? ए भैया, तोहार आवाज टाइट लगत है। काम खराब आवाज आ रही है। जा तू जा। ये देखा, जा, अच्छा। जा, जा हो, जा, जा, जा। अच्छा लगता है। लौट के जा, आ। लेकिन जल्दी आया। भाई, हमार तो ये तू देखल करा। अरे, तो आ दान दक्षिणा बाटी नहीं, बाटी। जा। अरे, बलाइयो मेहररुआ के। बला तो, ए कोबरा के माई। आए? अरे, कहाँ बाटू, सुनात ना हो, यहाँ हो जल्दी। आवा हो, आवा। बैठा। अच्छा, बबवा काव काव कहत रहा? ई बताओ, बबवा तो हमार नसीबिया देखले, कुल झूठ झूठ बतैले। हाँ, सही कहा। उल्टा पलटा कुल बतावत रहा, लोग के पता ना रहा कुछ। ई बताओ तो उसे कहत का रहा? हमसे कुआं पानी उनी पिए के पता न कहाँ कहता ले। सात कुआं, आठ कुआं। देखत है, दादा का बबवा बहुत हरामी रहा। ई भैया कैसन कुआं पानी पिए कहत रहा? ना समझे ना? ओ। हाँ। कहो। हाँ। तब तुहें बला के हमें ना बतावे के चाहिए, बाबा चूतिया बनवत हौ। तो हमें का पता, हमके मंत्र मार। बस बाबा इहे वाला आशीर्वाद देते रहल। हाँ। चला एक काम करा, आज बाबा के पटक के मार यार। पटक के मार यार। बात है यार। भाई वो हमारे लूट ले, चला आज इन्हें पकड़ के मार यार। हाँ, तो बाबा मारा है। चला हो। चलो भाई, रुको, रुको, रुको। मौसम अरे। छोड़, छोड़, काहे तू मर्दवा, छोड़। अरे, सात कुआं पानी पियो तो ना उतरू, हमसे का लगा हमरे आज? नहीं, रुकबे, रुकबे, रुका, रुका, रुका। रुका। अरे मर्दवा, अरे ई कुका, अरे मर्दवा काहे मारते? अरे कुछ खा नहीं रे बाबा। तो भाई लोग, हमारे वीडियो को देखिए और बहुत ज़्यादा शेयर करिए, क्योंकि हम लोग बहुत ज़्यादा मेहनत करते हैं भाई लोग। प्लीज़ भाई लोग, शेयर करिए और ज़रूर लाइक करिए और सब्सक्राइब करिए प्लीज़। और कमेंट करिए। घचाघच।